ओ नटाही, नटाही हो, देखो, पूरी घर अंगना चिकनाए दियो। आज जानत हयू कि बबुआ के बरही है, त बबुआ के बरहेवा मा सबके बलायन है, सभे अब्बे अइहें तोहरी घरे खाना खाए, समझियो? देखा अम्मा, देखो, तू कहत हियो कि काम करब, काम करब, अबहीं 3 साल के भयन है, एको काम हमें सुझात नहीं है। बताओ, इतना भारी दुआरा हम कैसे बहार देई? बुआ के नहीं बलाई पावत हियो। अरे नटहिया, जानत नाई है, तुअर बुआ अइहैं त कंगना मंगिहैं, कंगना। त बताओ, आखिर कहाँ से दइ देबै? अपना पुरियौते नाई है, दूसरे कहाँ से पुरियाई देबै? हैं? बताओ। अरे माई, त खाना के बनाई? हैं? खाना के बनाई के देई? अरे बच्चा, जानत नाई हू, अन्हरा बूढ़ा केर कहेन है, जे अन्हरा बूढ़ा ही नाई, वनही केर कहेन है कि या बूढ़ा आई केर हमार खाना बनाए दिहो। चार ठो मर मेहमान बलाइत हन, बबुआ केर बरही करित हन, त बरहवा में सभे आवत नाई है, त यही के नाता। ए बबुआ केर माई, बबुआ केर माई हो। का हुआई बबुआ के बापा, का हुआई? यही में हमार जियरा एकदम घबरा घबरा करया है, उबड़ा खबड़ा करे लागे है। यही मना कहती है कि घरा दुआरवा छोड़ कर हम कहूँ चली जाई। देखो बबुआ के माई, गयन रहा बावर्ची बन्हावे, बावर्ची बन्हावे, त बावर्ची वाला कहत है कि भैया यह ठंडी मा हमरी बस के बात नाई है, तू आपन पैसा अपने जेबी मा रखो, आओ, जब गर्मी लाग जाई तब तोहरे घरे आए के बरहवा करवाए देबै, समझियो? त बताओ आखिर खनवा बनवेवा नाई मिलती है, तो केका हम पकड़ी? अरे बबुआ के बप्पा, ई है त हमरे समझ मा नाई आवत है। मोटकना से कहेन हा त वनहू नहकार दिहिन है, दखिनाही से कहेन हा वनहू नहकार दिहिन है। वह एक जनी बची ही अन्हरा बूढ़ा, अन्हरा बूढ़ा जे है नाई, जाए के वनही से कहि दिया, ओकरे बाद में चल के हमार खाना बनवाए लिया, समझियो? नहीं त हमार इज्जत चला जाई चार ठो मर मेहमाने के बीचे मा। अरे बबुआ के माई, कहत के त हमरे लाज लागत है कि अन्हरा काकी जो कहूँ मना कइ दिहिन त हमार इज्जत पानी मा मिट जाई, पानी जैसन धुआई उठी। तो बताओ आखिर कौने गजे हम बैठब, कौने गजे? देखा बबुआ के बप्पा, धीरज धरा जाती है, सबर रखा जाती है, केहू से मुँह खोले खातिर, मीठ मीठ बोले खातिर सोचा जाती है, समझियो? जाओ तू एक जबान कहा, नाई अइहैं त कौनो बतिया ही नाई है। जब तू कहत ही बबुआ के माई, तो हम जाइत हन। हमरे भया हैं ललनवा कैसे सपरी, हमरे भया हैं ललनवा कैसे सपरी, सासु जवई हैं देवत मनई हैं मांगई अपने, सासु जवई हैं देवत मनई हैं मांगई अपने। नियग के बदला ठंग देखइबै गए पिया परदेस, चाभी लइ गए मोर सजनवा कैसे सपरी, चाभी लइ गई मोर सजनवा कैसे सपरी, हमरे भया हैं ललनवा कैसे सपरी। जेठनी जवई हैं पिपरी पिसई हैं आपन मांगई नेग, जेठनी जवई हैं पिपरी पिसई हैं आपन मांगई नेग। नियग के बदला ठंग देखइबै गए पिया परदेस, चाभी लइ गए हैं सजनवा कैसे सपरी, हो चाभी लइ गए सजनवा कैसे सपरी, हमरे भया हैं ललनवा कैसे सपरी। ननदी जवई हैं कजरा लगई हैं मंगिहैं अपने, ननदी जवई हैं कजरा लगई हैं मंगिहैं अपने। नियग के बदला ठंग देखइबै गए पिया परदेस, चाभी लइ गए सजनवा कैसे सपरी, हमरे भया हैं ललनवा कैसे सपरी। ए अन्हरा काकी, अन्हरा काकी हो, अन्हरा काकी। किया हुआ है बच्चा? आय, बनवारी? हाँ काकी, हाँ, हमहीं होई। आओ घरा मा, हमार बच्चा, काहे मुहरवा पर खड़ा हो? आओ घरा मा। का हुआ है बनवारी भैया? होए, हैं? का होए बच्चा, इतने ठंडिया मा घरा मा की बहिरवा निकरे के परा है, का होए? हे काकी, देखा तोहरे लगे आयन रहा, हमरी इज्जत के सवाल है, इज्जत के, समझियो? ऊ का बनवारी भैया, कवन इज्जत के सवाल है बच्चा? हैं? बतावा हमका, हमरी बस के होई त हम त पूरा करबे करबे। अन्हरा काकी, देखाओ, आज बरहवा नाई है हमरे बेटवा के, हमरे बेटवा के रे आज बरहवा है, तो बरहवा मा हम सब रिश्तेदार, नातेदार के आइस लिहन है, पूरी गाँव भर मा आइस लिहन है। तब कहन है कि नाई है, चल के हमार खाना बनवाए लियाओ, नहीं तो हमार इज्जत डूब जाई। अरे बनवारी भैया, इनसे कहत है ओ खनवा बनावे खातिर, जब इनके आँख दीदा हइये नाई है, तो बताओ कैसे नून तेल जान पइहैं करहवा मा? आय, बतावा हमका। देखो दखिनहा, जब तोहरे पचन से हमार मेहरारू खाना बनावे के कहिस है, तो तोहरे पचन कहत ही, जतना बावर्ची पैसा लियत है, वतना पैसा लियब, तब जाए के तोहरे घर के खाना बनाइब, नहीं तो खाना नाई बनाइब। तो बीचे मा तोहरन के टुपके कौनो जरूरी नाई है, समझियो? आइस लिहन है, आयो, आपन सभे खुशी से खाए लिहो, अपने घर का चली आयो, समझियो? अरे बाप रे दादा, इनके तो बहुत बुरा लागी गवा। देखा बनवारी बेटवा, देखा, जब तू कहत हौ, तब हम आई के तुहार खाना बनवाए देबै, लेकिन बिचवा मा जवन रोडवा पर कुआवा नाई है, उ कुआवा पटवाए देते तो बहुत बढ़िया लागत। काहे कि जानत हौ, आँख दीदा हइये नाई है, ऊपर से मलीदा माँगी तहन खाए के, बुढ़वा हमार लइ जाए के यहर वहर ढकेल देते है। ई नाई कहती है कि कम से कम ढकेल दिहन है, त लाओ उठाए के ओका डरवहिया कइ दी, वही खलवहिया पड़ा रहे दियत है। यही मेर के हमें दुख दियत है हमार बुढ़वा। लेकिन देखा बनवारी बेटवा, तू अब हमसे कहि दिहौ है, तो हम तुहार जबान नाई काटब, नाई काटब बच्चा। चलो, चलो हम अबहिये पहुँचित हन खाना बनावे खातिर। खाना बनाए के पूरी गाँव मा सबका डंका बजवाए के बलवा दिहो। अब अकेल हम परस खियाए लेबै, केहू के बलावे के जरूरत नाई परी कि केहू के बलावे के जरूरत पड़े, समझियो? ठीक है काकी, ठीक है, हमरे इज्जत के सवाल है। यक्खो यह रोइत नाई है अखिया से, नहीं तो दिला गदगद, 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 गदगद रोवत है। पूरी, पूरी पैजमवा हमार भीज गवा है रोवत, रोवत के, लेकिन अखिया से हम बूंद नाई गिरे देइत हन। यह होई कि देखो, रोवे तो मेहरारू रोवे, मर्द काहे रोवे? यही के नाता हम आपन दुख छिपायन है अन्हरा काकी, यही के नाता। अरे नहीं बनवारी बेटवा, नहीं, यहमें दुख के कौनो बात नाई है। हम तुहार इज्जत नाई जाए दियब, जौ कुछ होई जाई, समझियो? और चला हम अबहिये आइत हन, चला। जाए के बाजारी से तर तरकारी लइ आयो, हरदी मरचा लइ आयो, कौनो चीज के कमती ना राख्यो। और बनावे के हमार जिम्मेदारी है, जेतना जैसन आइटम कहबू, वतना वैसन आइटम हम बनाई के देबै। खाए वाले पतरी चटिहैं पतरी, थरिया के कहाए। लाओ इहे झटर पटर चहवा बनाई लियाई, पी लियाई, ओकरे बाद मा जाई उनके खनवा बनवाई दी दादा, जाई खनवा बनवाई दी। इज्जत के सवाल है, इज्जत के। अरे दखिनाही बहिनी, घरा में हई हो कि कहूँ चंदा देवे गई है? दखिनाही बहिनी, चंदवा दई के आई गई है कि अभी ले चंदवा दियत हयू? अरे नाही बड़की जीजी, गयन रहा चंदवा देवे, तो कहती हैं कि अभी हमें फुर्सत नहीं है, तो अभी हम जाइत हन कुछ काम धाम करे, जाए के तब तक अपने घर ही के काम सलटाए लियो, तो वह चली आयन है। आवा बड़की जीजी, आवा। का भाई दादा तोहरे घरे, जैसे तुहरे घरे आइत हन तैसे तुहार सास लागत ही बरबट्टे गारी दिए, जैसे लागत है कि हम उनके कमाई बिरता खाइत हन, यही मेर के, यही लेखा वह हमें गरियावत ही। हैं? कवन चीज हम तुहे सीखे भराई दिहन है? अरे यह रहत है कि ललका भाई, तू भाई, हम भयन तीनों जनी बैठ के आपन टाइम पास कइ लिहन है। तो यह में न तू हमें सिखावे लायक के रही, न हम तुहका सिखावे लायक के रही। लेकिन बूढ़ा तोहार जाए के हमरी बूढ़ा से कहत ही, तोहार पतोह हमार घर फोड़ दिहिस, हमार घर फोड़ दिहिस। मने बताओ, हम तोहार घर कहाँ फोड़ दिहन है दखिनाही बहिनी, कहाँ फोड़ दिहन है? अरे बड़की जीजी, जानत नाई हो, जबले उ बुढ़िया मरी नाई भतारी काटी, तबले पिंड छूटे नाई, न तो हृदय खोल के कहूँ घूमे टहरे के मिली, समझियो? हे भगवान, जात ही बूढ़ा बरहवा मा, बरहवा मा जात ही इनका वापस घरे ना आवे दिहो, वही कुआवा मा, कुआवा मा बोर दिहो, समझियो? आवे ना दिहो घर का, कि घर का चली आवे। हमरे पचन का बहुत खुशी होई जाई, भतारा काटो के जाए से। अरे भतार काटी के बिटिया, दहिजरी पूत वाले के बिटिया, मने केहू के अरमनाए से तेलिया के बरधा मारी जाती है। अरे नाही दखिनाही बहिनी नाही, ऐसा ना कहो दादा, नहीं तो तुहार बूढ़ा रपट लिख के जइहैं तो हमरन के हाथे मा हथकड़ी लाग जाई, समझियो? जान कर कुआं मा कूद जइहैं, आ हमरन के हाथ मा पुलिसवा आए के हथकड़ी लगाई देई, मानी नाई तो दखिनाही बहिनी ओम्हे हम्मे ना सानो, हम्मे ना सानो दखिनाही बहिनी, नहीं तो हमार बूढ़ा हमका घर मा के निकार देहैं, रहै नाई देहैं कि घर मा रह लियाई। देखो बड़की जीजी, जेकर जीव जरत है, जेकर दिल रुआवत है, वैसे टूटत सरापत है। मने दुआ नाई देई, बददुआई देई, बददुआई देई, समझियो? अरे दखिनाही बहिनी, तुहार सास हुआ, जवन मन मा आवे, जवन कहो, वहमें हम काहे जाई आपन कपार फोरावे? हम तो यहै कहब कि या नयन माता, या नयन माता, जात ही बूढ़ा, लेकिन इनका घरे न आवे दिहो। वही कुआं मा बुअर बुअर के मार डारेव। केउ बचावे खातिर गुहारी नाई दौरिहैं कि केउ बचावे खातिर गुहारी दौर जइहैं। अन्हरा जात ही खाना बनावे, खाना बनाए लिहैं, न नून बिलगाई कराहा मा न तेल बिलगाई, का अपने मने छोड़ दीहैं। अरे दादा, जब हमरे पचन नहकार दिहन है, बबरचियो नाई पाइन है, तब काहे खातिर अड़ंगा छोड़त ही? जाए दियो, जावा चाहती हैं तौ ना रोकाओ, नहीं तो लड़का हमरे पचन के ऊपर बहुत कस के भरवाए जइहैं। ए दखिनहिया, देख, कुकुर पिल्ला ज्यादा दिहा है, कुकुर पिल्ला ज्यादा दिहा है। और देखे हमरे मड़ैया मा घुसे ना, घुस जाती हैं, तो वनहरे मारत हैं, मच्छरदनवा फाड़ डारत हैं, यक्का मच्छरदनवा बचे नाई दियत हैं कि बचे दिए। देखे यही दुआरी पर बैठी रहे, केहू घरे चंदा ना मारे जाए कि चंदा लगावे पहुँच जाई, समझे? अरे बूढ़ा, जाओ तो अपना पहिले, यहमें तू काहे बाझी हियो, हैं? काहे बाझी हियो यहमें? देखा हम जाइत हन, तनी घर ठौर ठिकाना से राखेव, समझियो? देखो का होती है, का नाई होती है, भतरा काटी के बात बहुत जल्दी लागती है, बहुत जल्दी भगवान सुनती हैं। हमरे पचन के बात नाई सुनती हैं, लेकिन वकर बात बहुत जल्दी सुन लियत हैं। कौने लंगिया रोडवा है, लठिया नाई लइके निकरन है, कौने लंगिया रोडवा है, तनिकौ नाई देखाती है, हैं? तनिकौ नाई देखाती है। अरे माई रे दादा, मर गए रे हमार दादा, कुआवा मा गिर गयन। ए दखिनहिया, दखिनहिया रे। अरे ये टोला बेरहक मनई, टोला बेरहक मनई हो, तनी हमें बचा लिया, हमें बचा लिया, हमरे अखिया से नाई बिलगात रहा, भहराई परन है कुआवा मा। अरे हमार दादा रे दादा, जवन कहत रही दखिनहिया भतारी काटी, तवन पूरा होई गए, पूरा होई गए, वकर जियरा जुड़ाई गए भतारा काटी के। अरे हमार ददई रे। अरे दादा, ई कैसे कुआवा मा गिर परी दादा, कैसे गिर परी कुआवा मा? केतना ना इनके आँख दीदा से बिलगाते है, कवन नियर कहिया चलत ही। लाओ दियो हथवा लाओ। खबरदार ललकी जीजी, खबरदार ललका जीजी, जो कहूँ हमरी सास का बचाए लिहू तो, समझियो? ठीकौ नाई परी, मरत ही तो मर जाए दियो, जिंदा नाई इन्हें रहे के है। हम यही के नाते घरा मानत दानत रहन है, समझियो? मर जइहैं भतारी काटा, तो कम से कम हमार ऐसा आराम तो मिल जाई। जब से आयन है गवने, कौनो बाती पे सुख नाई मिला है, खाली दुख दिहिस है भतारा काटी। हे दखिनाही, हे दखिनाही, जवन गलती भई होई तवन माफी दिहो, माफी दिहो हमार बच्चा। नाई बचावा चाहत हियो तो रहा दिया, हम भगवान के प्यारी होई जाइत हम, लेकिन हमें माफ कई दिहो, हमें माफ कई दिहो, जाओ आपन राज रियासत लई लियो। नयन माता हमें बिटुअर लिहिन, अब हम नाई आइब दुनिया मा, जाओ। अरे नाही अन्हरा काकी, ऐसा ना करव, ऐसा ना करव अन्हरा काकी, लाओ यही लंगिया हथवा दियाओ, हथवा दियाओ अन्हरा काकी। नाही बनवारी बेटवा, नाही, जाओ तोहरे पचन खुश रहे, हमहू भगवान के घर मा खुश रहब, हमें कौनो बाती पे दुख नाई होई, समझियो? कि कौनो बाती पे दुख होई, खाली वही दखिनहिया के दुख रहा, तो ओकरे कारण हम घर छोड़ दिहन है, दुनिया मा छोड़ दिहन है। अब हमका दुनिया मा नाई रहे के है। आ भगवान, ए नयन माता, आओ, आओ नयन माता, ले हमार परनवा लाई चलो। अहिरिया हमार दादा, मर गई, मर गई भतारा काटी, मिल गा छुट्टी, अब नाई केहू कहे वाला रही, भतारा काटौ क्या रे। ए दखिनहिया, दखिनहिया रे, तनी डंडिया बहाई कर दिया खे, जिंदा ही कि मर गई भतारी काटी। लई लिहिन नयन माता, लई लिहिन, बरहवा मा जात रही, बरहवा मा, बरहवा मा खाए जात रही, वहाँ से खाई का कि चली गई, चली गई, टंगरिया फैलाई के, भतारा काटौ। केतना दुख दिहे रही बड़की जीजी, दखिनाही जीजी, जवन बूढ़ा का मरे के बदियो मा गरिया दिया तहियो, हैं? कम से कम मर गई ही, तो ओकरे बदिया मा ना गारी दियो, अब तो जबनिया संभारी लियो। ललिका बहिनी, जब ये अपने मुड़वा पर परत, तब जान मिलत। वैसे दूसरे के दुख का जान पइबो कि कैसन होती है, कैसन नाई होती है, समझियो? अब ना बोला तो बहुत नीक लागे, बहुत नीक लागे हमें। इनका हम काम किरिया कुछो नाई करब, भतारा काटा उकाए जाए, वैसे अपन दर दर के भटकिहैं, ठोकर खइहैं। देखत हो बाबू भैया बहिनी लोग, दखिनाही केर बूढ़ा जात रही बरहवा मा, ओकरे बाद मा समाई गई कुआं मा, आय, कुआं मा गिर गई। अब नाई मा जिंदा जान बचिन कि जिंदा जान बच जाए। और हाँ बाबू भैया, बचे त बच जाती, लेकिन दखिनाही के चलती उनका केउ बचाइन नाई, सबके ऊपर कसम धरवाए दिहिन हा, समझियो? लेकिन देखो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन के घर मा अगर सास होई, मानित हन कि सास बुरी होत ही, महतारी क दाज नाई दियत ही, लेकिन उनका अगर देख लिहो कुआं खाई मा गिरत ही, गिर के उनके जान जात है, तो ऐसा ना कुछ किहो कि उनके जान जात है तो चला जाए, बचावे के कोशिश करो, जरूर बचावे के कोशिश करो, काहे कि मरे के बाद मा उनका एहसास होइ जाई कि हाँ, हमरी पतोह रही।